अरे सारे, तोका और कोनो काम धाम नाई रहत है रे? सुबेरवे सुबह उठ के चल दियत है, जानत है लॉकडाउन लाग बाय। कोनो काम धाम नाई है। चलो सरऊ, आज तो चार पुलिस से पकड़वाई दीत अब। का है ना भैया, हम सुबह उठेन तब सोचेन चली भौजिए हियाँ चहिया वहिया पी, अपने घर चहिया बचबे करी, ई खत्ती भाई यार। लेकिन तू गुस्साओ ना हमसे, काहे गुस्सात हो भैया? नाही भैया, अम्मा गुस्साए वाली कवन बात है? आयो हो तो लियो, चाय पियो, खाना खाओ, जवन मना कहे तवन खाओ पियो, ई गुस्सात काहे बाट्यो? हम थोड़ी गुस्साई थे, घर तो हमरे हुए। तू ही अच्छा बलाए रहियो, आय? तब का करी, चला आई तब ई यक्के कुल्ला तो चहिया पीहे, कहूँ ढेर पीहे, इतना घट जाबो कि बर्बाद हो जाबो तू। मारी के तब वैसे चिल्लात बाट्यो। बलाए रहन तो का हुई गए, पी लीहे बेचारू एनहू। आज के बाद चीनी ओनी नाई लाई, तू ही लेके आयु। अब पियायु, जितना मना कही वतना सबका बलाई के, हम नाई रोकब। नाही भैया, तोरे सब हम्मे खातिर झगड़ा ना करो, रहाई दियो, हम जाई त अपने घर ही पियब, अब रहाई दियो। अब नाई अइबे तोरे खिया भौजी, अच्छा जाई त पाए लागी। अरे नाही भैया, इनके कहे तू गुस्साई गयो, रुको ही, इनके कहूँ चलत बाय घरा में कि हमार चलत है, रुक जाओ, इनके कहे तू चला जाबो। हाय रे दादा, नाई जाने रहे री, इतनी बड़ी कमीनी निकरी। देखो ये है, एक ठो अनगैर के चक्कर मइहाँ हम्मा छोड़ दीसी दादा रे दादा, कैसन बोलत ही देखो। ठीक है, जा, आज के बाद तोसे नाई बोलब, जाइत हमहूँ कहूँ, ठीक है? कैसन ही कइ दी रे दादा, बर्बाद कइ दी हम्मा रे पपई। इतना रुपया हमार खाए पी लीस, हम्मा आज कैसन कहत ही देखो। एक ठो आदमी के चक्कर मइहाँ हम्मा काव काव कहि दी रे दादा। चलो भैया, हम तोरे साथे चलबो, एकरे साथे हम नाई रहब, कमीना है। देखो काव काव हम्मे कहत है, थोड़ा तो कुछ कहबो नाई किया नहीं, हम्मे काव कहत है। चलो हम तोरे साथे चलब, एकरे साथे थोड़ी रहबे। हाँ चलो। अरे भौजी, हम बहुत बड़ा गलती कइ दिहन, जवन चला आयन, तोरे दोनों जनन झगड़ा हुई गया है। अरे हम नाई जाने रहन, नाई तो हम अइबे ना करी। अरे सारे चुप रह रे, ते झगड़ा काव करइबे? मरि गए हमार, देखत मेहररुआ आज कैसन बोलत ही हम्मे। लइ जा सारे, हम्मे नाई चाही, लइ जा हमार मेहररुआ, लइ जा ते जा। मार मुँह फूट जाई, नहीं चुप रहे, हमसे तो बोले ना आज के बाद, ठीक है? थोड़ा रा मुँह वहाँ जो बोले हमसे। जाओ जहाँ हमारा घूमे जाओ, जाओ। अब तो चलबो कि मुँह ही खड़ा बनइबो ऐसे? ये का तो काव कहत है, चलो भाग के यहाँ से। एकरे साथे नहीं रहब, चल अम्मा लेके जल्दी चल। अच्छा, चलो तो हमें साथ में चलबो तब अब तू, चलो। चलो जाई दो, का रहाई दो, चलो। हाय रे दादा, नाई जानत रहेन हमार तो सब ऐसन निकरी। देखो भैया, तोहरे सब ज्यादा विश्वास ना किहो, लइके चला गए हमरे मेहररुआ। देखो, ऐसे तोहरे सब ना कहूँ किहो, नाई तोहरो सबके साथे हुई। अब हम का करी भैया, तू ही बताओ। अब जा, इनके सब गइन, अब हम देखो का करी। हेलो दोस्तों, अगर हमारा वीडियो पसंद आता है तो लाइक करो और चैनल को सब्सक्राइब करो। इसी तरह का वीडियो आगे पाने के लिए सब्सक्राइब के लाल बटन को दबा दो और बेल आइकन को दबाना मत भूलना, क्योंकि मैं इसी तरह का वीडियो रेगुलर अपने चैनल पर अपलोड करता रहूँगा। तो चलिए दोस्तों, मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत। घर में रहिए, सुरक्षित रहिए।